मच्छर काटे रतिया भर दादा। हाँ, बड़के जीजी, हम ना लेब, तू खा लिया, तू खा लिया बड़के जीजी, हम खाब ना। हम ना खाब बड़के जीजी, जबरदस्ती ना करो। अरे हमार बड़की जीजी, हम कहत हई हम ना खाबे, तू खा लियो बड़की जीजी, खा लियो, खा लियो। हम खाए रहे बड़की जीजी, बूढ़ा हमका दिए रही दो ठो। बहुत मीठ रहा है, बहुत मीठ बड़की जीजी, बहुत मीठ बा, खा लियो, खा लियो बड़की जीजी, खा लियो। हाँ। ई देखा इनके दुइनो भौजी लोगन के, सोवत यहाँ अबहिन 4 घड़ी ले। हाँ, अब बड़की उठिस, बनाए लिहिस, बनाए बनाए खाब ढाक तोप के, चूल्हा उल्हा सैत वैत के पहुँच गए खेते में धान निरावे। अबहीं इनके दुइनो माई सोते हैं, रहे दियो, हमहू न जगाउब, अब्बे अम्मा अइहैं तब सुनइहैं जब ना चार बात, तब मजा निकरे इनके। हमहू कुछ ना कहब, हमहू चलती खेते भाग जाब, कह दिया बड़की भौजी के साथे हमहू चली आए हैं खेते। भल हमका दुइनो जनी लगाए रहत ही अम्मा से हरदम कुटुआवे में। आज कूटी जइहें तब मजा निकरी। जाए ही सो, हमहू कुछ एक्का आखर न बोलब। चलते ही हमहू चुप्पे से निकल लेब यहाँ से। अरे दादा रे, आज तो रतिये नाई बीते, आज तो रतिये नाई बीते। पहाड़ होइ गए बा दादा, बहुत मच्छर काटत रहे अबहीं, लेकिन थोड़ा पटाई गए हैं मच्छर। ई देखा माई लोगन भतार काटो लोगन का। ई देखा सुसुआब। 4 घड़ी दिन निकर गए, अबहिन इनके सबन भतार काटो लोगन के सौता नाई पूरा भय बाटे। ए दखिनैया, दखिनैया, उठियो भौजी लोगन, तोहरे माई लोगन, उठियो कि धरी चढ़ाई लात दू के एकठी दुइनो जनी का ऊपर। हैं? उठ। अरे अम्मा, निदिया में पहुँच जातिन दादा, रतिया में सौता सौता में का जानी कहाँ के चुड़ैल परियतिन लाग गया है हमरे पीछे, कि सोवे नहीं दियतिन। अरे चुड़ैलिया हमरे ससुर माँ के रूप में आवत हमरे लगा दादा। हम तो जानते नहीं रहे ना कि चुड़ैलिया उड़ैलिया रूप धारण कर लिया थी। यस तो जानत रहे कि सासू अम्मा करथिन, लेकिन ई चुड़ैलिया सासू अम्मा के रूपवा धइ के अब सतावे लाग गई। यहाँ से उल्टा चप्पलवा सुहाई तुमका। अगर जब भतार काटे लगा, तोरे सोनिया से ना मानत जाबे। दखिनाई, ए दखिनाई, दखिनाई रे। उठिस भतार काटी तनन के अब उल्टे निकरे फिर मुंह से। हलवा इनका बिटिया है। एक मंगन के घर से ना आए होती ना, तो और चार घड़ी ससवाती। हैं? हलवा इनका बिटिया। अब्बे, अब लाई तोरे बाप हलवा वो का, हाँ? अब्बे बताओ फिर। अरे सासू अम्मा, सासू अम्मा, का बात बा? का बात बा सासू अम्मा? भतार काटे लगा हा, तोरे सबन का जौन नहीं हुआ था, चार घड़ी होई गया, अबहिन तक सुसुआता डारे यहाँ तो बहिरे। हैं, यही कौनी मेहरारू मनसेधू सगही आवा जा करता है, कहा था, अबहिन तक तार पतोहिए सोवत है, बहरवा निखरा रहे परी हैं। शर्म लिहाज बाय तोरे तो एक दोनों जनी के कि नहीं? आए नहीं सासू अम्मा, हम कब्बे ना उठ गए रहे, उधर से बस बोला दे रहे हो यही। हमका तो ना बताओ, हमका ना बताओ तो कब के उठी है? हाँ, वह बड़की उठी, खाए वाए के बनाए के, चूल उल सहित के, खाना पीना खनियाए के, मान धोए के गए खेते निरावत बा। आ तो अबहिन भतार कटे लोगन के तरह देख दोनों जनी अबहिन तक सोवत यहाँ माई लोग है। नहीं सासू अम्मा, हमहू जात हई, जाते रहे बस खेतवा, बस बैठन कानी कैसे नींद आइ गए, बस जात हई। ललका जिज्जी अगर हियाँ खड़ा रहा जाए तो सासू अम्मा सुनइबे करिहे, बिना मतलब के यहाँ से फूटो जितना जल्दी हो सके। हाँ, कहाँ भागत ही हम आई लोगे, कहाँ भागत ही? भैया सासू अम्मा खेतवा में। काल के पतवाह का आए हैं, जो के काल आए हैं, हमरे सबन के राज में रहत रहा है। ए, 4 न बजा रहे तब उठ जाए, चूल्हा चौका पीसब, घसब, वहीं मांजब, धोब, बनाओ, खवाओ, सुबेरे ले सब काम खतम होइ जात रहा। ऊपर से दुपहरिया ले खेते से निराय निराय के आवा जात रहा। अब त दुपहरिया सोए सोए उठत ही, का जानी कवन सहूर सिखाए सिखाए भेजे हैं महतारी लोग सबके। अरे हमार ललका जिज्जी, अबहिन तक हमार देहिया कांपत है सासू अम्मा के फटकार से। वो तो कहा जल्दी जल्दी निकल आया। ए बहिनी, हम तुमसे का बताई हो, हमार तो खुदे जियरा एकदम थर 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 कांपे लाग दादा। बड़की जिज्जी के चाल देख लियो ललका जिज्जी, आ उठी लेकिन एक्का आखर नाई कही कि लाओ हम बलाई ली कि का कैसा। अरे उन्हों बहुत चाल चले लागी है। हाँ, नंबर बनावे के सिखती है, नंबर बनावे का। ऐसे लागत बा नंबर बनाए लेइहैं तो सासू अम्मा कुल लिख देइहैं उन्हीं के नउआ, ऐसे थोड़ी ना लिख पइहैं। अरे हमार ललका जिज्जी कुछ ना कह पइहैं, सासू अम्मा ना यक्के दाईं जहाँ पाटी पढ़े तहाँ सासू अम्मा अपने तरफ। उनके जाए हथौक तरे के लतौक तरे के। अबहिन बोलो जिन ज्यादा, अबहिन सासू अम्मा पहुँचे से पहले खेते पहुँचो पहले। का हो ललका दखिनहा बहिनी आई गऊ? आई जाई आ चाहे ना आई जाई, तुमका का दिक्कत होत बा? और का, तू तो अपना चली नहीं आया है ना, जैसे लागत बा तिंगानी तार दिहे यहाँ। अरे बहिनी, यस काहे कहती हा हो? हम तो तोहरे दुनो जनी का सुपासे दई के आयो। मने सुबेरे 3 बजे उठ्यो, माजो, धोयो, बनायो, चूल्हा चौका कई के दोबारा फिर आयो, ताकि आए के बाद थका नाई लागे, खाए खाए का घाम सोई ले। आ तौने तू आउ सोवहू दिहन, तौने तोहरे सबन काव कहथिन, हमरे ऊपर उकरता वहा। अरे जनती नाई बड़की भौजी, नाई जनतू इनके दुइनो जनी के। सुसुआत रही होइहैं, अम्मा चार बात सुनाए होइहैं, त उहे फूला बा भरका। ए बिट्टी, तू ढेर जिन बोलियो, ठीक है, तू नाई सोउतू चार घड़ी ले, तोका त नाई अम्मा सुनौती, हमरे सन का त बड़ी जल्दी झरियाई दिया थी। जाओ, चली जाओ, तोहरा दुनो जनी नैहरे, सो वही अपने माई के लगे, तोहरा माई न झरियइहैं तोका। रही जा, तोका ससुरे भेजे पाई तब बताई, तब बताई तोका कैसे हुअत है। जवन कहे के होए तवन मुँह पे कहो, अपने मन में गूथे कुछु नहीं मिले कहे। अरे छोड़ा बच्चा, अब आइ गया ना, अब कवन के थोका झगड़ा बाझ बा तोहरा दो का दोनों जनी का, कौनो बात नहीं आए, होई जात दियर सबियर। नहीं जनतू तू छल्ला काकी, इनका हमरे बड़की जिज्जी के जवन चाल रहत है ना, बहुत दूर तक रहत है। अरे जब तू उठबे करी त का हमरे सबन नहीं उठी थे सुबेरवा, या कि आखिर जगाए लिए होती तू। हमारा बूढ़ा पहुँचते गनगन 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 नाचे लागी मार एकदम। सुनाई ढराइन भाई सुबियर न दतुइन न पानी, भाग भाग के आयो खेते। अरे तैया बच्चा, उहो तो उठिस कुल काम धंधा कई के आपन आइस खेतवा ना, सोचे हुए सोई लिए, अबे उठ जाबे करा जाबू, यही खातिर ना जगाए होए। नाई अम्मा, जैसे सझवा कलिहाँ गइन इनके सन बन्ने दियर के, तो हम बनाए बनाए रहे, तो आपन सब जने खाइन पीन, तो सोई गइन, तो हमहू कहे का कहथिन, अरे रतिया बहुत मच्छर काटत रहिनी, हम कहे भाई थकी मानी रही ना, काल हम खेते नाई आए रहे हुए, आ कुलिन थकिन मानी है, सोवत है, सोवे दे, ला हम कहे वैली, तब तक चली। हम वैसे नाई इनके सन कितना तेज उकर पाई, शरीर के हई भारी, तो चली धीरे धीरे तब तक उकरब। अब देखत ये हुआ अम्मा, नीके करे बुराई, अब बेकार करे बेकार रहबे करत है। नहीं तो रहा दियो, रहा दियो हमार बड़की जीजी तोरे हाथे गोड़े गिरी, रहा दियो हमरे लोगन के साथे नीक करे का, बहुत नीक कह दियो तू। अब आए, अबहिन कवन मीटिंग चलत है तोहरे तीन का तीनों जनी का, आई गए हई हम। अरे नहीं अम्मा, कौनो मीटिंग वीटिंग नहीं चलत है, ये बड़की जीजी से कहा, बड़की जीजी तनी दियर होई के आई गए लेकिन खेतवा। नहीं नहीं, कौनो मीटिंग चलत हो तो बताई दियो, हमहू शामिल होई जाई मीटिंग में। अरे नहीं सासू अम्मा, कौनो मीटिंग वीटिंग नहीं चलत है। नहीं सासू अम्मा, कौनो नहीं मीटिंग वूटिंग चलत है। उठली तो स्कूले ना जाबी? नहीं अम्मा, आज निराय उठे, आज जाब ना स्कूल स्कूल। चला ठीक है, निरा जा सब जनी, हम जाई वहाँ पानी खोला बा नाली काली वाले खेते में, ओका देख आई, नहीं तो बहातो हाथ में कौनो वारी सकाय वकाय के। जाई देखी भर गए हुए तो टिबुल बंद करवाई देई। आ सीधे सीधे घरे सब जनी निराय निराय आवत जायो। आधा एक घंटा और देख लिया जाए, ओकरी बाद घाम होए लाग बा, सब जनी भाग चलो घरे। परखने लेगन के बतिये लगा है, अइबे करी चार घड़ी बाद, तो औरे तेज घाम लागत होए। ए नहीं सासू अम्मा, घाम वाम नहीं लागत है, आज निराय उठे तबे आउब। नहीं नहीं, ज्यादा नहीं करे के बाटे, नहीं पड़त जाओ खटिया पर लेके चली फिर यहाँ से बाहर जवन उहे कहा बाटे कि जेके जतना बीबी नहीं उतना कहानी लगाई, अपन थोड़े थोड़े होए, दुई भरे के जगह से 4 दिन में होए। अपने का भाई बच्चा तोहरे सबन सास के अपने बहुत इज्जत करत है, बहुत इज्जत करत है बच्चा, यस केहू टोला पड़ोस में पतो है नहीं करतीन। अरे का करी हो छल्ला काकी, हमरे सासू अम्मा हइये वैसे हैं, डेंजरस। एक्के दाइन बोला थी तो सगरा भाई करिया बहरवा आई जात है। नहीं चाही बच्चा चाही, ऐसे चाहबे करी बेटिया पतोह का। का कठी गीत गौनई गाय दिया जाओ बच्चा, निर्वाही चलती है, हाँ मन लागे तनी और। हमरे लोगन के आइबे नहीं करत है। छल्ला काकी, इन्हीं बड़की जिज्जी की आवत, इन्हीं से कहा, इन्हीं गई है। गावा हो दुलहिना गावा। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना, जेहमे हरी हरी पतिया ना हो, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेहमे हरी हरी पतिया ना। जवन नदिया वही बलम कलकतिया, जेह में हरी हरी पतिया ना। जवन नदिया वही बलम कलकतिया, जेह में हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेह में हरी हरी सड़िया। सोने के थाली मा जवन परोस्यो, सोने के थाली मा जवन परोस्यो, जवन नदिया वही बलम कलकतिया, जेह में हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेह में हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेह में हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेह में हरी हरी पतिया ना। लौंगा इलैची के बीरा जोरायो, लौंगा इलैची के बीरा जोरायो, बीरा न कूचई बलम कलकतिया, जेह में हरी हरी पतिया ना।